तो आखिर चंदुआ गायब कहाँ है? चंदू परेत बनिगा। अरे, अरे मोर भैया, अरे, अरे मोर भैया। जिस प्रकार बिना तेल के गाड़ी नहीं चलाया जा सकता, उसी तरह बिना पार्ट 1 देखे पार्ट 2 नहीं देखा जा सकता। गुल्लू, यो का मामला है? मामला मुखिया जी, मामला मुखिया जी यो है कि हमने अपनी यही दोनों आँखिन से ई चंदुआ के भूत देखा है। वही की शकल सेम टू सेम इससे मैच खाती है पूरी। अरे हम कैसे हो सकत यार, जब हम यहाँ रहिबे न करन। तुम पहिले ऐसे आओ, तुमका चेक करी जिंदा हो कि मरि गयो। अतनी तेज काहे हौंक दियो यार? इंसान है, यहीं भूत थोड़ी। मारे थोड़े रहन, और चेक करित रहन। ये चंदू मरा नहीं है, चंदू जीवित है। मैं टुनटुन खेरा के मुखिया चंदू को जीवित करार देता हूँ और जीवित होने की घोषणा करता हूँ। का करता हूँ? घोषणा, घोषणा। सुने हो? सुनाई नहीं पड़ा। तुम्हारी बस, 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 सुन गए, सुन गए, सुन गए। Okay, so my lord, let's talk about परेत। परेत। अगर चंदू जीवित है, तो ऐसी कौन सी चीज है जो लोगन का गांव उड़ा रही? और सुना रहा चुआगा तुमहू कहीं एक बार उड़ाइस रहा परेत। अरे भैया, अरे, अरे, अरे भैया, अरे भैया, चंदू भैया। अब मुखिया जी, मुखिया जी, अब ये सब छोड़िए और ये बताइए, अब गांव में आगे का उपाय निकाला जाए? पहले जौन उपाय दे रहा हो, जो तुम पीछे बैठा है। हे मूर्ख! अंगूरी बाबा का नाम इज्जत से लिया करो। इज्जत से ले लियो, इज्जत से ले लियो। अरे, जब से तू बच्चे हियाँ हो, तब से उल्टावासी ही पकड़े हो। अरे, याको काम की बातें कर लियो। काम के का बात करी, हैं? बताओ। काम की बात है, ई करो कि वा काहे बरे गाँव में नहीं भटक रही हवे, कौन है और का गुल्लू से नहीं उनका संबंध है? अब आखिरी बार परेत से बाबा ही मिले रहे, अब आगे के हल बाबा ही निकरिहैं। कौन बाबा, कैसा बाबा? हियाँ तो कोई बाबा नहीं। लेओ, बाबा तो उल्टी गंगा तैरी गा। चलो भैया, अब पंचायत समाप्त हुए के समय होइगा है, काहे से 5 बज चुके हैं और यो समय शैतान का बाहर निकरे के हुअत है। कोई अपने अपने घर से बाहर न निकरी। गुल्लू, समोसा ना खा तो हमका दे दियो। हमका यो नहीं समझ में आ रहा यार, भूत आखिर हमरे पीछे काहे पड़ा है? और तुम्हारे रिश्तेदार आए। तुम जब बोलिहो, बोलिहो एकदम कूड़े कचरा। ये हमरी जान बपरी है। लियो तुम समोसा खाओ, पता कली रहो कि न रहो। तुमका बड़ी जल्दी है। जो तुम लोग सोच रहे हो भूत से तुम लोग का कोई खतरा नहीं। जिदिन भूत तुम लोगन का मिला, पैंट में चुल्ल से मूत दे हो। अगर ओ गुल्लू भैया, ओ समोसा ना खाओ तो हम ही खाए ले, सेरा रहती देर। खा लियो, खा लियो समोसा। आओ, आओ कर दे, आओ कर दे। लियो भगनू, लियो, और दे, लियो, खा लियो। साला नहीं के, लबरा बिल्कुल। इतनी देर से लबरा रहा, लबरा कहूँ क्या? आओ को दे, चटनी ले हो? नहीं, नहीं। अगर हम लोग असली भूत का पता न लगावा, तो सिर्फ हमका नहीं, तुम लोगन का भी जान का खतरा है। देखो भैया, हम सीरियस हैं एकदम। हम तुम्हारे साथ हैं गुल्लू भैया। हम लोग का पहला निशाना है चंदू। चंदू? हाँ, चंदू। काहे कि भूत हमेशा चंदू का ही रूप लेता है। काहे? काहे कि भूत का और चंदू के जरूर कोई ना कोई संबंध है। नहीं तो भैया, गांव में 400-500 आदमी है, कोई के रूप ले सकत। हाँ भैया, यह बात तुम एकदम काटे कहे हो। और एक खास बात, जब ऊ दिन चंदू हम लोग का मिला रहा है, तो उसने हम लोग से कही रहा है कि ऊ मामा खुआ गवा है। तो का? तो का? उस रात जब चंदू कोई पेला रहा है, तो ऊ कोई और नहीं, हमने पेला रहा है। और ओका स्कूटी बैठाए सड़क किनारे फेंक देहे रहन। मुर्दा? जिंदा यार, इतना थोड़ी ना मारा रहा है। ओ, फिर? फिर बात ई है कि ऊ समय रहा है करीबन रात के 2 बजे, और रात के 2 बजे भला कोई अपने मामा खुआ जाती है? नाही, नाही तो भैया, मामा खुआ कहाँ? इका मतलब चंदू ने हमसे झूठ बोला रहा है। हाँ, वो अब हम लोग का मिशन है चंदू के ऊपर नजर रखना, वो असली भूत का पता लगाना। कोई दिक्कत तुम लोग का? नो सर। चंदू, चंदू। अरे गुल्लू, तुम हियाँ? हाँ, तुमसे एक थोड़ा जरूरी बात करनी है। चंदू, माना हम लोग के बीच में लड़ाई हुई रहा है और उस रात तुमको जो किसी ने पेला था, वो कोई और नहीं, हम थे। गुल्लू, तुम? पर चंदू, मामला अब लड़ाई का नहीं है, मामला अब है भूत का। हाँ चंदू, अगर तुम साँच साँच ना बतायो तो पूरे गांव की जान खतरे में है। अरे साँच साँच तो हम तुमसे लोग से बताइन देहे रहन सब। चलो ठीक है, छोड़ो ये सब। चंदू, ये बताओ, जब वो रात हमने तुमको मारा था, उसके बाद तुम कहाँ गए थे? बताए तो रहन, मामा खुआ चले गए रहन। ठीक है चंदू, तुमसे बात करके अच्छा लगा। रात के 5 बजे के बाद बाहर ना निकलना, काहे कि उस वक्त वो शैतान पूरे गांव के चक्कर लगाता है। गुल्लू, तुमका का लागत है, चंदू झूठ बोल रहा कि साँच? वो तो अभी पता चल जाएगा। वो कैसे? काहे कि हम लोग जा रहे हैं चंदू के मामा के वहाँ। हाँ, अच्छा। वैसे गुल्लू, तुमका तो दिमाग कहाँ से मिला? भगवान से उधार लिया है। नमस्कार, वो हम गुल्लू, हम टुनटुन खेरा से आए हैं। नमस्कार। अरे, वो कुछ दिन पहले चंदू आया था। तो उनका वो एक जो है सामान हियाँ रहि गा रहा है ना, तो वही लेने आए हैं। नहीं तो भैया, चंदू तो हियाँ एक महीना से नहीं आवा है। हेलो मामा। हेलो। आवे हमरे बारे में पूछे, तो बता दो कि हम तुमरे वहाँ कुछ दिन खातिर आए रहे। अरे भांजे, बहुत देर कइ देहो। अरे काहे मामा, का होइगा? चलिए नमस्कार, डरिएगा नहीं, हम लोग कोई चोर डकैत नहीं हैं, बस हम लोग एक सच्चाई के पीछे भाग रहे हैं। भैया, हमरे कुछ समझ में नहीं आ रहा, आखिर मैटर का है? मुखिया जी, मैटर यो है कि चंदू जहिने हम लोगन से कही रहा है कि वो 10 दिन के लिए अपने मामा के वहाँ गवा है। ई सब सरासर झूठ है मुखिया जी। हम लोग रामपुर गए थे और हुमा पूछताछ किया तो पता चला कि चंदू तो हुमा एक महीने से नहीं गवा। हाँ, और मुखिया जी, चंदू जो है बहुत बड़ा राज छुपा रहा है। शैतान। मुखिया जी, यो का देख रहे हो इतनी देर से? अरे, यो द देहाती गैंग का शैतान पार्ट 1 आए, इमा बहुत कॉमेडी है। अरे, यो पार्ट 2 आए, यहू देख लियो 2 मिनट। हाँ, तो बताओ। बताओ, बताओ, का बात है? का हुआ? ऐसा लगा साला पीछे से कुछ सन्न दे निकरी गा। कौन है ये? कौन है रे? आए, कौन है? तोरी नानी का आँख मारो, कौन है यहाँ? सपने के अंदर सपना, कहीं तो कोई ये सपना नहीं हो सकता। हेलो। हेलो गुल्लू, अब हम तुम्हार साथ न देबे। आज किशोर मरा है, काल का हम मर जाई तो? और हमारी मानो तो तुमहू ये जांच पड़ताल छोड़ दियो, नहीं परेत तुमहू निपटाए बस करो यार, बस करो। एक तो ऐसन हमका बहुत बुरा बुरा सपना आ रहे हैं। कैसे सपना? यार, वो भूत बार बार सपना में हमका मारे कोशिश कर रहा। गुल्लू, अब तुम्हार जान खतरे में आ। गुल्लू, अब अगलो नंबर तुम्हारो है। गुल्लू, अब अगलो नंबर तुम्हारो है। गुल्लू। हे भगवान, हमारी मदद करो भगवान, हमारी रक्षा करिए। भैया, कुछ खाए पिए दे दो भैया। अभी जाओ यार, अभी हम बहुत परेशान हैं। जानना चाहत हो ना आखिर कौन सी आत्मा है जो तुम्हें परेशान करती है? कौन हो तुम? हन तो हम कुछो नहीं, पर मानो तो हम बहुत कुछ हन। सच क्या है? आओ हमारे साथ, सब पता चल जाएगा। जानना चाहत हो ना कि भूत आखिर तुम्हारे पीछे काहे परा है? हाँ। तुम्हें कोई सपना आवत है? हाँ, पर वो सपना हमने कभी पूरा नहीं देखा। पर आज तुमको हम पूरा दिखाऊंगा, लेट जाओ। पापा, पानी पीबे। पापा, पानी। रुक जा बेटा, चैन चढ़ा ले। रुक जा बेटा, अबे पिला रहे हैं। पापा, पानी पीबे। पापा, पानी पीबे। पापा, पानी पीबे। पापा, मेरी गाड़ी में पानी है। रुको बेटा, अबे गाड़ी रुकवाई थे। अच्छा, काहे गए? रुके रहो, काहे गए? वैन में जो ड्राइवर था, वो तुम्हारा बाप था। था? उनकी एक एक्सीडेंट में मौत हो गई। अगर वो चाहता तो रामेश्वर को हॉस्पिटल ले जाकर बचा सकता था, पर वो वहाँ से भाग गया। चंदू। क्या? चंदू रामेश्वर का बेटा था। और इसलिए रामेश्वर की आत्मा चंदू के शरीर में जाकर तुम्हें मारकर बदला लेना चाहती है। पर इसमें हमारी क्या गलती है? इसमें तुम्हारी कोई गलती नहीं है। जब तक रामेश्वर तुम्हारी जान नहीं ले लेगा, तब तक वो जाने वाला नहीं है। अब मैटर समझ में आया। अब आगे क्या करोगे? अब आगे रुकिए, रुकिए, रुकिए भाई, कहाँ भागे जा रहे हैं? अगर आपको वीडियो पसंद आई तो नीचे इस तरह का अंगूठा का बटन बना हुआ है, उसको दबा के वीडियो को लाइक कर दीजिए। और अगर इस वीडियो का आपका कोई भी पार्ट बहुत ज़्यादा पसंद आया है तो हमको कमेंट में बता सकते हैं। और ये थी हमारी शैतान सीरीज़ का दूसरा पार्ट, और अभी इसका एक और पार्ट आएगा, शैतान पार्ट 3। उसको देखने के लिए नीचे सब्सक्राइब का बटन है, उसको भी दबा के आप लोग बेल का आइकन ऑन कर लीजिए, ताकि जैसे हम वीडियो डालें आप तक नोटिफिकेशन पहुँच जाए। और तब तक के लिए मिलते हैं एक नई वीडियो में। बाय बाय, राम राम, टाटा।